जनी, देखाए ना परे कि देखाए परे हुए। तौने पे हमई के डरुआउना डरुआवत रहे महतारी पूत। चला बाबा, ढवा ढवा काँच निकाल लेब कि तवन भाई खेते ला ना पहुँचे कुल घरे। ना वही पहुँची, ना वही पहुँचे। उछिन्नी काटू पहुँचा हुए। हमका कौनो कला सिखाइहैं, चोचला सिखावत ही। जाना हम कुछ कहेन नहीं ना, ये हमका टहल सतावत ही, आन आन से बुराई करिहैं। अरे बापू, बड़ा जोर घाम लागत है भाई, ये चिनगारी लागत है घाम तो। अरे बड़की जिज्जी, तू कब से आके बैठी है, तोरे घाम नहीं लागत है? देखता मारे घाम के सब बोझा के बड़ा बैठी है चढ़ के, गजब मेहरारू है। जा बड़की जिज्जी, तोरे घाम से नहीं लागत है, मारे घाम के मैं तो न पता मूर्छा आई गे, मैं तो ढोइन का ना मन कहता, मन के ढो ना चली जाब घरे जा, हमरे बस के नहीं है, फूका परे जा गोहूँ धान ढो और लई जाब, तई घरे खाना वाना बनाउब जा, हम ना ढोब, अपन बूढ़ा भोट ढोए, अब बड़े जने ढोए, अब नंदियो ढोए। आई गए, आई गए दखिनहा, भतार काटा नहीं के, खेते में ना पहुँची कि घाम लागे लाग, ए कोंदले पुतिया भई बाटी, ए मुरझा जइहैं घाम में पास खड़ी होइ जइहैं थोड़ी। हम तो मनई होई ना, 1 घंटा से बैठ के अगोरत है खेते में, अब का आवे केहू, अब का आवे त ढोई, अब का आवे त ढोई, ए का जानी कहाँ बैठी है सब जनी जाए जाए, तो सबका नहीं जान पड़ता है कि ला चली ढोई के गाँज ली। ओए कहाँ गई बूढ़ा? जन कहत रही कि चलो ढोवाओ, चल भाई अब्बा तो हम निकाल ले अब सेखी, कहाँ वह मर गई? वो नहीं भाई दिखाई अब अपरी, अपरी हुए। कहाँ गई ललकनो? कहाँ गई वे? चलो हम उठवाई दा, तू दू जनी ढोआ ढोआ इकट्ठा करे है खेत में। यही कह दिया दाओ, हमारे बस का नहीं, हम जाऊंगा दसनी के ओरे धरा, डांट, ढोए ढोए, एका जान लइहैं। या मारी माई गजब, यहाँ बड़की जिज्जी तू तो। यस बोल बोला थू कि हमरे लाग जात है गुस्सा का जानी काहे का। का हुआ ढोवे नहीं का हियाँ देखा आई यही? किंचा कह दे न मार ऐंठ गई रोबाई गई। ए नहीं तो कितकुआ पे लागत का जानी काहे का। वैसे तो करती नहीं है, वैसे करत है तो काहे न बोली? बतावत है हमरे घाम लागत है। तोरन घाम लागत, हम मनई न होई, हमरे नहीं घाम लागत, 2 घंटा से बैठे, ए बोझे के ऊपर गोहूं के आके। देखत है तितली मदार छान है का घामे में। आ ढोल ले जल्दी छुट्टी मिले, चला घर दुआरे अपन खा पिया, छाहे में बैठा। अरे वाह बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे भाई बूढ़ा नहीं आई हो। अरे मोरे राम, हमें लागत बुढ़िया खाना बनावे लाग बड़की जिज्जी। अपने तीन जने देखे खेते के बाहर आती है, कहीं सोए चला ढोवे तीनों जने, आ जल्दी बना बना खवाओ सब जनी का, लेकिन खेते न जाब, हमें लागत है ना आई है इतना ही। आई गयो, आई गयो तू एक हाउ फा लइके, यक्का जनी ना कहा बुलाओ बड़की जिज्जी, चला उठा दिलाई चलाओ। बस सब जनी, सब जनी इहे जौन है, इहे हाउ फा ले ले बुझे जनी यहाँ। तो दुई जनी है, दू जनी, मुँह दही कुल्हस काटे वाली है, भतार काटियो नहीं के। बनावत है तो बनावत है, काहे परेशान है बहिनी? बनावत है बूढ़ा, अपन अपन हिस्सा ढोए लीन जाए। ओके बाद ये बूढ़ा, अब बनवारी और नंदियाऊ, तीनों जने ढोइए मिलके, तब पता दे, अरे एक जने खाना बनावती, बनावती का दू जने, तीनों जने खाना में लाग है, दू जने आ नहीं पावत रहे, ना हवे। चला ता ढोए लीन जा, भाग चला जे थोर के। 10-10 बोझ ढोए लीन जे बस। अच्छा लखा ना, चला उठावा, चला उठावा। हमरे मुड़वा पर ले ले जाई, तू दूजे पड़ी सुकुवारी है। बहुत हमार जियरा जार देती है, का जानी काहे का। चला उठवाई ता बड़की जिज्जी, तू ललका जिज्जी ढोवा, हम उठवाओ बैठे बैठे यहीं आए। चला। हाँ, हाँ, चला उठावा हमका, आ ललका का। चली उठ, हम दू जने ढोई, आ तू बैठ के, हे जौन है, गिना बोझी है। जानियो, तो ढोए लेबो तो थक जाबो हो बहिनी। तू ना ढोए, ला उठाओ, हम जाई लेके। तू बैठी रहा यहीं। उठवाइस रे ललकी, उठवाइस किंचा जोर लगा के, हाँ ललकी जोर लगा के। ओ पला ला ला ला, हो पला ला ला ला। भाई बड़ा, बड़ा गंभीर गोहूँ बा। जान पड़ता है मारे गोहूँ के एगो माडा ठाव बाटे। ऐसे इतना गंभीर है, लागत है लइया, लइया हुआँ तक हमार गटइया लड़ गई है। हम चलते हैं, ललकी उठवा के ले चल जल्दी जल्दी। चल जल्दी जल्दी ढोए लीन जा, भाग चला जा घर का। घाम ना हुए पाके। 12 बजे ढोए डाला जा सब गोहूँ। धक धक थ्रेसर चलावा ताड़े हो, सैया दावा ताड़े हो, सैया दावा ताड़े हो। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी त लाई गई हो। जा के बोझा, चला ललका जिज्जी तुहूँ को उठवा दी और तुहूँ लई जा तू। जानी हूँ, नहीं तो अब्बे हैं चार गारी सुनइहैं। ला रे दखिनाही ला उठाओ, हमहू लइके जाई। नहीं अब्बे मोटका ना वही है, तो कर कर करे लगी। न जानी बर्रा चबा के पैदा भई बाटी। हरदम मुँह बर्रा चबावा करत है। हरदम चला करत मुँह पर पर पर। न जानी केतना बरबरात ही बड़की जिज्जी। गजब ही है। लइ ली एक बोझा गोहूँ, चली गई मचकत बढ़िया, मचावा है। एक तो ऐसे मोट के बाटी ठेंगरा है, दूसरे और धइ ली एक बोझा गोहूँ, चली गई मचकत बढ़िया, टकर टकर गौनई गावत। लावा बहिनी लावा, ये बोझा उठा के जल्दी लेके जाई हम। हो पला ला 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 ला। हो पला ला ला। अरे वो दखिनही, दखिनही वो का है ना, बीड़ा नहीं लान, साले वाले बीड़ा लाए हुए तो भले रहता, जर जा कहिए से बोझ वोझ हम ढोएन वोएन है ना, मुड़ा उड़ा हमार फाट जाता है, इतना गड़त है। अब बंधनवा लागत है, मुड़ा में घुसर जाई अब भाई। ढील ढील का जनी बांधा बा बोझवा, यही से हमें लागत है। हमार ढोवे गैस मनवा ना कहता, मुलाई बड़की जिज्जी के जाती सब हवा। नहीं तो हम आई तो आई था ना, एक टाइम बाहरे के टाइम हमारा मन बहुत कम कसत है। चली हम खेते बारी टहल करी। ये बहरे बहरे सारी जिंदगी कर आई है, वो इनका भावत है, का चूल्हा चक्की ना भावत बड़की जिज्जी का। अपना तो रगड़ती नहीं है, वो मने के हम रगड़ डई है आज सारे दोपहरिया। ए, नहीं तो पितकुआ पे लागत है। तो काहे ना लाई ललका जिज्जी, सबसे बाद में आई तब नहीं लेके आई कि लाओ लेके चली। ना बहिनी लेके जाई हुई। अब तो धोती नहीं है, देखा चाही बा जौन हुई। चला हमार जीव बचा ढोए से। अब मजे मजे उठवा दी है बैठे बैठे, बस ले ले जा दू जनी अपन मजबूती। सबसे बाद में आई तबो नहीं कहीं लाओ बीड़ा उड़ा ली चली। बतावत है बीड़ा लाई हुई तो भले रहते। ललका जिज्जी तो एता और यहाँ है नहीं तो। अरे वो दखिनही, दखिनही, का जानी काहे बड़ी जोर पियास लाग गए हमरे रे। कौनो मिला पनिया नहीं लेके आई, ला पनिया ले चली, ले चली। दया आई उनका तीनों का। ये सामान आई यहाँ कटकरिया जी। अने घर ला एक बोझ ले चली। बस, अब पानी वानी चली पी आवा जाए, तब आवा जाए, ढोवा जाए, जानी हूँ। 1 घंटा और। जा बड़की जिज्जी गजब ही हाथ तू तो। अब भाई घर ही से आवत या थोड़ी देर भाई एक्के बोझ लई गई, पियासी होई गई तू। कमन मनई है का छिन छिन पे पियास लागत है। का कहू? भतार काटा नहीं के का कहू हो? ले जा तू एक बोझ धई के तो पता देता है। हम तो एक्के बोझ लइके गए। आ तू ले जा तू धई तू तो पता चलता है वही लागे कि हाँ कितना गंभीर है। इनका तो देखो, इनने की पानी फेर दी हमरे। अच्छा चला बड़की जिज्जी उठाई दी लेके जा, तुसे बोलबे बेकार है। चला पिया पानी, बहुत पियास लाग गई बा तुसे तो। पियासी है, है का हुआ झूठ बोलत ही? झूठ ना बोलित है। आजकल एक तो पकौड़ी में नून चटक कर दे रहे, खाए के वहाँ आन छोड़ के, वैसे और चटका लागा पियासी के धमका। छिन छिन पे पियास लागत ही है। ये तो ना कही ला, वही गई ला, हम ले चलिए एक आध बाल्टी पानी भर के। तू दू जनी कम ना आए ना। चला उठावा बड़की जिज्जी, उठावा तही। चला बहिनी, चला। चला तू ऐसे पियावा, पी वी आवा जा, तो आवा जा सब, फिर से ढोवा जा, दो थोड़ी देरी। तीन बोझ चलाइन चला गवा, तीन बोझ और ले चला जा, छह बोझ ऐसे होई जाए। दो चार चक्कर और मार देंगे, बस 10-12 बोझ पूर होई जाए। और यहाँ अपन ढोबे कहीं बूढ़ा टूढ़ा गर्ज हुई तो। है नहीं तो। चला बड़की जिज्जी, चला जो कहती नहीं है, चला पिया और हमारे पियास वास ना लाग रही जानी। बोला कहती है, चला चल भाई, चला पिया से मुँह हाथ गोड़ धोए कि ठंडा आ जाए। घाम में कब्बे से खड़ी यही। जाना हमरे मंथरा हरे धोवत यहाँ का। जाई धोवा ली जल्दी होइ जाने, कछुआ जइहें तो अस्किता जइहें बैठी जइहें, आई हरे हमार। आई गई लइके मटका न मचकत मचकत बोझा। आई गई लइके, हम तो जाने धोइहें न मुला जुट परी यहाँ मारे टेक के मारा। अरे राम हो, मुड़वा पिराए लाग, ढोद ढोद। मोटकना, मोटकना भतार काटा, तू का चिताई नहीं परा हा? मारू हमरे मुड़वा पर का बहा देहु बोझवा, तू डारू हमार तू कहिया डकटैया सब, मोटकना। ए भगवान, ये बूढ़ा कहाँ खड़ी रही आइ के? हम देखेन नाही, न जानी कहाँ ये बोझवा के लगा खड़ी है। हम अपन लाइन चुप्पे बहा दे उठाइ के। आ का जानी तू कहाँ खड़ी रहे बूढ़ा टूढ़ा? गजब यह तू हूँ, लेकिन कोनो जरूर है जहाँ बोझा धर वहीं खड़ी हुआ। ले, ले भतार काटा, ले उठा जेरा तो जुड़ाई गया, मारी डारू हमका, अब उठायो ना हमका, अब उठायो ना कि ला उठाई दी, उठायो ना, ई बोझ ना टारू हमरे ऊपर से, खड़ी हो लखियो। ए भगवान, ई मोटकी, ई मोटकी हमरी अम्मा के ऊपर बोझवा बहा दीस रे। हाँ ही रे दैया, हमरी महतरिया के मार डाई मोटकी, ई धौली हमरी महतरिया के मार ही डाई। जा बड़की जिज्जी, गजब ही हाना है, देखो, बूढ़ा के ऊपर बहा दे बोझवा। अरे रुक माई, रुक, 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 हम टारी ताहे माई, रुक जा, सनपातन माई। देखत हा, देखत हा, माई के हमरे माई करिहिये टूट गई मोटकी। काहे घबरानी है, तोहरा न करिहा तोड़ डाए मोटकाना, तो तू कहू मोटकाना नहीं के, तू हमरी महतारी के ऊपर जौन बोझ बहाए दिहिउ। माई उठा, उठा, बोझवा टार देहन तोरे ऊपर, उठा। ई मार डाइस जौन मोटकी तोरे ऊपर बोझवा बहाई की। सहा माई, आराम बाय, आराम बाय माई, गटैया उटैया तो ना लड़की तोहार, जस बहाइस मोटकी, इके मोटकी हम तोड़ डारब एक टंगरी, तब भाई सही होए। अरे बेटा, अरे बेटवा, गटइया जान पड़ता है टूट गए, सोझिन ना होती है बेटवा, का करी? अरे दैया रे। अरे त का चिल्लात है महतारी पूता, हमई का का हम देखे ने खड़ी बाटी अगवा, हमन का देखे नाही, जान गयो कि नाही? हम जाने नाही, हम आपन आवत रहन, का हम जाने बोझवे के लगा खड़ी है, जैसे उठा के बहान इनके ऊपर है, चला गा बोझवा त का करी, अपना तो गलती भइने चाहे मारे चाहे गरियावा, जान गया कि नाही? ए, नाही तो हम ध्यान के ना बहा देन तोरी माई के ऊपर बोझवा। नाही मटकना, तू कहाँ देखियो? तू कुछो देखा थियो? हरदम देख के हमरी महतारी के बरतीन रहा थियो। तने बता दिया का हम जान के बहा देन, जान के नहीं बहा दू का? बेजान ना बहाई हो तू, तू जान के बहाई हो मटकना कि टूट टाट जाए भले रहे। तू देखे जुड़ातू ना है, हरदम बरतीन रहत हमरी महतारी का। तू का मारब तब तू सही होबू।